गहूँ वहूँ काटि के और बढ़िया से बनावा, खियावा पतोहन का हमरे। बेचारी इतने घामे घामे गहूँ वहूँ काटि के वही अउतिन है दुपहरिया मा। और बढ़िया से खाना बनाइ के खियावा इन्हें का। हाँ, और का, नौकरानी लागिन है हमरे सबही, बढ़िया से खाना बनाइ के खियाई इनके पतोहन का, बड़ी पतोह वाली बनी है। का रे सितरवा, कुछ बोलत है का? हाँ, कान बाजत होए माई, हम काहे कुछ बोलब? अरे अम्मा, तू फिकर न करा, हमरे सबही भौजी लोगन के बहुत बढ़िया से खवाउब बनाए बनाए। आखिर इतने घामे में काम वाम कइके आवत ही भौजी हमार गहूँ वहूँ काटि के, तो भला पेट भर के उनके सबका खाब न खियाउब हमरे सबही। देखत है माई, गएन बढ़िया बहिरा काकी मा से अच्छी कटहर तूर के लइके आएन। हाँ, अपने भौजी लोगन की ताई। अब बढ़िया मसाला वसाला पीस के देखा चटपटी सब्जी बनाए है कटहरे के। और देखा पूड़ियो छाने है बढ़िया माई, बढ़िया पूड़ी छान दे है और भात बनाई दे है और देखा जौन है आमे का चटनी पीस दे है माई। हाँ, अब बता, हमरे भौजी लोग इतने घामे घामे अपन खेते में से गेहूं वहूं काट के अउती हैं, तो का हमरे सब तीन जनी घरे है तो का बनावे खियावे लायक नहीं है भौजी लोगन का? तो बात सही कहत हऊ बहिनी, मुला ई तारा सितारा बहिनी काहे देखत हऊ मुंह फुलाए बैठी हैं गुब्बारा है। अरे दखिनाही, ते जानत ना है, आज यही खातिर इनके सबके गाल फूला है कि जौन आज खाब बनावे के पड़त बा, इनके सबका टहल करे के पड़त बा घरे के। हाँ, रोज हमरे सब ही करत रहेन है, तो नीक लागत रहा। अब आज अपना करे के पड़त बा, तब बेकार लागत बा। हाँ, हाँ, बड़कई जिज्जी सही कहती हो, इहे बात होबे करे। हमें लागत नहीं गुठला बहिनी खाब पियब बनाई है पूरा, इनके सबही आपन हुए पूरी उरी बेल दी हुई है, साथे साथे लाग लपटियानी है। अरे टहल तो नहीं बेचारा करा थी। हाँ बड़की जिज्जी, हमहू की है लागत बा, काहे से तारा सितारा बहिनी जल्दी से खाब पानी बनवे तो कहाँ तैयार हुआ थी। हाँ, आनी आवे चाहे पाथर पड़े, मुला वह सब चूल्हा में कहियो हलती ना आए। आज अम्मा के लपेटे में आई गई, तो अपन मुंह फुलाई ली तीनों दोनों जनी। मने कि काहे ना गाल फूल जावे, तोहरे सबका घर दुआर है, तोहरे सबका खेत बारी है, तोहरे सबका काम धंधा करही का चाही। तोहरे सब धान गेहूं न कटबू तो का हमरे सबही जाब काटब? हमरे सबके काव बा हियां? तोहरे सबही के जौन मन खाए तवन करत जा, ओसे हमसे काव ले ला दे के बा। तोहरे सब चाहे कटिया करा, चाहे बिनिया करा, चाहे दौराही करा, चाहे पिटाई करा, और तोहरे सबका घर दुआर है, तोहरे सब न सिरजबू संभरबू तब का गाँव वाले अइहें सिरजे संभारे काटे बीने? अरे कि हमरे सबही चार दिन का नैहर करे आई थे, तो यही चली सबका सैती माजी बनाई खवाई। ई तो कौन ढाई ना हुए। तोहरे सबही जौन करबू अपनी खातिर करबू कि हमरी खातिर करबू? हाँ, नहीं तो। हमरे घर के टहल थोड़ो करती हो, जो हमरे सबही तोरे सबके गुलामी करी चली सैती माजी बनाई खवाई तोरे तीनों जनी का। तोरे सबका सरम लिहाज तो लागे ना, चार दिन का खातिर हमरे सबही आई दोनों बहिन, तो चली तोरे सबका बनाई खवाई। शर्म के मारा धसबू तो ना केउ जनी। दुनिया के नंदी आवत ही, बैठे बैठे खाती और टहरत ही, हमरे सब आई तो चूल्ही मूड़ा डारी। मने कि जवन नंद चार दिन खातिर आवत ही, उनका बैठाए खवाई जात है, और जवन नंदी आवत ही साल साल में घुसकबे नाय करती, उनका नाय बैठाए खवाई जात है। अनो के भौजाई बैठाए खवैया मार का। जब साल साल छह छह महीना सब रहे, तो अपने बने बने खवावत जाओ सबही। आज से ई नियम हम लगाई देत हई। और चार दिन का अउबू, तो हमरे सबही बनाई, बनाऊ, खवाऊ, सेवा सत्कार करबे। हाँ, नाही तो बड़ी आई नंद बने। मने कि ठीक है, तो कहा तो जुल्फा ही। बिहान हम गवैया का बलाई ले है फोन कई के। हाँ, आवे और अपनी अपनी मेहरियन का ले ले जाए यहाँ से। यहाँ हम बैठा के अपन मूड़ के बार ना नचवाई। आहा, सब जनी यहाँ बैठ बैठ के नून करे का। एक दिन खाब बनत पड़त बा, तो छठे दूधे याद आवत बन के दोनों जनी का। हमार पतोहे हई, और खेते में से जर मर के आवत हई, तो का दुई कौर खाब बने के नहीं खवा सकतू तोहरे दोनों जनी? तेरे गेहूं तू कटाई नहीं आई हो तू गेहूं। जब तोहरे सबसे नाई सपरत, का तोहरे सबके ना चाही कि भौजान के साथे लाग लपटियान रहा, हाथ बटा ले तंची बनाऊ के? ए, बैरक सफाई पर तू तो चला घरे के कारण, टहल तो करे इनके परे। आखिर उन्हें तो कहू के बिटिया हुए। तो देखा तो मुंह उठाए दोनों जनी चली गई है झोरा झंडी ले। अब आया साल साल में खुसका के नाम ना लेइहैं। पर से हमरे पतोहन के पटीदारी करिहैं। पतोहन का कहा थे तहार घर दुआर तू सिरजा संभारा। आ का तोरे सब सिर संभाल लेबू तो हाथ गोड़ कट जाए तोरे सबके। जा अपन ससुरे जा, वहीं चाहे सिरजा संभारा और चाहे आग लगाए तो बल जाए कुल। हमसे मतलब नहीं है। हमार पतोह है तो अपन घर सिर संभाल लेइहैं। जा तोरे सब वहीं अपन सिरजा संभारत जा। हमार पतोह तोरे खेत थोड़ो जइहैं सिरजा संभारे। अच्छा दीदी, अब अम्मा कैसन पतोहन के साथ देती हैं, अपने पतोहन की ओर से बोलती हैं अम्मा। अम्मा कमी ना है हमारे। हाँ? देखो भाई, लड़ाई झगड़ा ना करत जा। अब इतना प्यार से हम खाना पीना बनाई है और सब सुबह खाए लेत जा। भौजी तोहरे सब ही बोले काम ना है तोहरे सबका। चुपाई मार के अपन खाए पी ला और जा आराम करा। हाँ, पूरा खाब हम बनाई है, केहू कुछ करे ना ने हमारे को तेरे। हम कुल काम कर लियन, केवल दीदी है ये बैठ के पूरी छान लेती है बस। देखते हो जीजी, हमार बच्ची कैसन बोलती है, नंद रहे तो ऐसे रहे और ना तो ससुर के रहबे ना करे। बेचारा कितना अपने सबके ध्यान देती है, पूरा खाना यही गर्मी में बनाई डारी, बतावा अकेले। पूरे बड़की जिज्जी, गुठला बच्ची के देख के तो कहबे न करे कि ये हमार नंद हुए। अपने सबहिन के एकदम बहिन की नाय रहा थी, बहिन की नाय। अवै दुइ जनी फूरे के नंद लागा थी असली वाली। तारा, चल अपने सबहिन बैठ के खाई लेवा जाए खाना। गुठली सुनत है, हमरे दुनो जनी के दुइ ठी थरिया में निकाल दे पहले खा, हमरे सब खाई पी ले। हाँ, जब जेकर मन कहे खाए, जेकर मन कहे ना खाए। नानी हरे, तोहरे सबही कैसे खाई लेबू पहले? हमार पतोह यहाँ है खेते में से, भिन्नहिन से गए हैं, पहले वह सब खाइए, पहले तोहरे सब खाबू घरे बैठे बैठे। ये सब कौन टहल करे हऊ? तब पतोह खाए के उठ ना जाइए, तब तक चुपाई मार के वही चूल्हा लगे बैठी रहा और छानो पूरी, गरमा गरम पूरी हमरे पतोहन का दियो। पहले चले अपना थरिया थरिया पर ठूस लिया जाए, ओकरे बाद चाहे खा पानी केहू पावे चाहे ना पावे। अरे अम्मा, ते अपने पतोहियन का बहुत मूड़े पर नहीं बैठाई लेत है, इतना ना बैठाओ माई कि बिहान का पछतावा हुए। तो वहीं तो उनका पतोह की नाई रखा, बिटिया बनावे की कोशिश ना करा, ना बिहान का तोहरे मूड़े पर चढ़िहैं। माई हमार, हमका ज्यादा ज्ञान ना बांटा, जाने कि ना, हमका मालूम बा हमार पतोह कैसे है, हमार बिटिया कैसे है। कैसे करूँ सैया गुजारा, ननद बंटवारा कराई गई रे। हो, कैसे करूँ सैया गुजारा, ननद बंटवारा कराई गई रे। हो, हार हवेली की बनी मालकिन, हार हवेली की बनी मालकिन। हो, घर में लगाई गई ताला, ननद बंटवारा कराई गई रे। हो, घर में लगाई गई ताला, ननद बंटवारा कराई गई रे। हाँ रे भौजी लोग, बहुत बढ़िया गौनई सुनाऊ, बहुत बढ़िया। ए गुठला, ज्यादा खीस ना निपोरा। हाँ, ज्यादा खीस निपोरा की जरूरत नहीं है। का बहिनी, हमें सबका खा पानी दा, खाई दुई कवर। बहिनी, पूरी और भात और चटनी कुल बनावा। अरे बड़की जिज्जी, कटहरे का सब्जी बनी बा, कटहरे के। अरे दखिनाई, हमका कटहरे के सब्जी बहुत नीक लागत है, बहुत। राम जाने कहा थे, जौने दिन हम कटहरे के सब्जी बनाई थे ना, जान ला कि आधा सब्जी तो हम खुदे खाई जाई थे। हाँ, हाँ, भौजी, यही मारा एकदम बढ़िया चटपटी सब्जी बनाए है, बढ़िया के तेल मसाला डाल के। तोरे सब पेट भर के खात जाओ आज। देखा माई के, हाँ, बढ़िया ही भौजी वाली। भौजी का कुल खवाए दा, हमरे सब उपवास कर लेबे। हाँ, नाही तो। हाँ, भौजी लोग खात जा, खाए शुरू करत जा। देखा गरमा गरम पूरी छान छान देहे है, देखा कस के सब्जी बनी है। हाँ बहिनी, बहुत महकत बा सब्जिया तो, गम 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 महकत बा। देखम तो बहुत टेस्टी लागत बा, पूरियो गरमे गरम बा बहिनी, चला दाबी देई धई के। ओ कटहर की सब्जी निराली है, कटहर की, कटहर की सब्जी गरम पूरी, भौजी धीरे धीरे खायू हिले ना मूड़ी, कटहर की। हमार गुठली बहिनी केतना बढ़िया गौनई गावत बाटे अपने भौजी लोगन की ताई। हाँ बहिनी, एन्ने बेचारी जर मर के आ है खेते में से, और देखा बढ़िया गरमा गरम पूरी बनवाई दिए है, सब्जी चटनी भात बहिनी कुल बनी गए बाटे। अरे गुठला बच्ची, फिर पूरे कहत है, बहुत टेस्टी सब्जी बनी बा, बहुत टेस्टी। आ जान ला कि मार मार कहत बा कि जितना कढ़ैया में सब्जिया बा कुल खाई लिए। ए जी, हमार तो सूंघिन के पेटवा भरी गए, इतना बढ़िया खुशबू आवत बा कि जैसे लागत बा पेट भरी गए हमार। जीजी, पुड़ियो खूब कड़क कड़क बाटे। हाँ, हमका कड़क कड़क पूरी बहुत नीक लागत है। गुठला बच्ची वैसे पुड़ियो छाने है कड़क कड़क बढ़िया। ए तो बहिनी, हमरे सब सिखाए नाई दिए है गुठला बच्ची का, हमरे सिखावा हुआ गुठला बच्ची जो इतना बढ़िया खाना बनावत थी। देखा इनका थुथुनहिया का गारी गावत है, गारी। हाँ, उनका माई लोगन ताई। चला बा खिचड़ी उचड़ी खाए बैठी हैं सब जनी। बड़ी फूल के कुप्पा भई हैं। अरे गुठली, तोसे कब ना कहेन कि हमरे सबका खाना निकाल दे, खाई ले, मारे भूख के लागी बा। तो तू भौजी का गारी गावे बैठी हो। अब बस पता कि तोहार थुथुनवा नोच ले, बताई दिया खाई। हाँ रे दीदी, काहे रिसिही परती हऊ? अब भौजी लोग मेहनत कइके यहाँ है, इनके सबका पहले खाई दियाला। हाँ ना, अबे पूरी उड़ी कम पड़ जाए तो बेचारे इनके पेटवा ना भरे। अरे भौजी, भौजी पेट हुआ कि नरगुअल, जुड़ाए ना आवत। पूरी हुआं छान के धरी बा, 10-10 पूरी सबके थाली में गांज दिए हैं। अबे पता नहीं कितना खाइए इनके भौजी लोग। बढ़िया ही भौजी वाली।